का रे चुलबुलवा क माई, अमहीं तोका 10 दिन भा है नैहरे से आए। आजकल तोका नैहरे जाए के केतना मन करत है, कौनो चक्कर उक्कर तो नाई चलत है नैहरवा में तोर? जानत हो, हमरे माई के तबीयत हमेशा खराबे रहत है, कौनो पता नाई है उनके कि कब का होइ जाए। एक नाते हमार मना लागत नाई है अब कि बार बार वहीं लागा रहत है माई के लगा। अमहीं सझवा के तोरे माई के फोन आ रहा, यतना टाँय टाँय बोलत रही और कहत ही कि तबीयत खराब है। तबीयत खराब होत तो ऐसे बोलत? एक बात बताओ तू, जब हम नैहरे जाए के नाव लीला तो तहार दहिया भर सुलुक काहे जाला? नाई नाई, तू बताओ आज हमें। मने बताओ, 10-10 दिन पे ते नैहरे जाबे तो दिमाग नाई खराब होई? यमा तेल पानी नाई लागत है, दसइया 200-300 लग जात है आवे जाए में। हम का करी, दसइया पैसा लागत है तो का करे के बियाह कइ लिहो? हमें कुछ नाई मालूम है, तू हमें सीधे तरीके से लइके चलो। तोहरे जैसे कंजूस आदमी यह दुनिया में केहू होई? जब्बे कहिला कहूँ आवे जाए के, तब्बे आपन पोथी पत्तरा लइके खोल के बैठ जालो। तै तो गुस्साए जात है हमरे बतिया पे। हमार कहे के मतलब ई है कि हमार जाए के मन नाई करत है, चल घरे वापस लौट चला जाए। चल घरे बनाओ खीर पूड़ी और खावा जाए मजे से, का नैहरे नैहरे करे है तै। नाई नाई, अब हम घर से निकल आई हन ना, तो अब हमार माछी नाई वापस जइहैं, समझो? काव छोट लड़िकन घतिन जिद करत है, जाब तो जाब। हम तो कहित है कि चल वापस लौट चल और बनाओ खीर पूड़ी और खावा जाए मजे से। नाई नाई, तू हमें फुसलाओ ना, समझो? हमें लइके चलो सीधे तरीका से, बताए दीत है तुहें हम। अच्छा ठीक है, नाई मनबे तो चल, लई चलित है तोका हम। जब जब नैहरे के नाव लीला कि चलो हमें घुमा लाओ, जब जब तहार ऐसे ड्रामा रहत है, कहियो सुख से लइ नाई गा हो। अब काव कचर कचर ते लगाए है, लई तो चलित है तोका। मने हम बोलित है, हम बोलित है कि तू ही बोलवावत हो हमें? अच्छा ठीक है, अब चुपचाप बैठी रहो, लइके चलित हन तोका हम। एह, ई मोटरसाइकिलिया का होई गए? तेलवो भराए रहन, तो ई काहे हुचुर हुचुर कइके चलत ही? का होई गए एका? कुल इहे मोटकी हुआ मोटकी, जब एका कहूँ लइके जाइला और रहिया में अगर करकच कइ लिहिस, तो पक्का है कि सुख से नाई पहुँच मिलाला, कुछ ना कुछ तो होइ जाला। सुनो सुनो, हमें तो कुछ बोलेउ ना, बताए दीत है, अपना ही रयाल मचाया हो जब से घर से निकली हन। पता नहीं का होई गई यह मोटरसाइकिलिया के ही रहिया में, अब पता नहीं मिस्त्री उस्त्री मिलिहैं कि नाई मिलिहैं। अब निचवा उतरबिउ कि गदही ये सामान लादे ही बैठी रहबिउ? हाँ हाँ, उतरित है, ज्यादा जीव तो हमार जारेउ ना, नाई तो अब यहीं से साधन पकड़ लियब और तुहें यहीं छोड़ के हम चली जाबे अपने नैहरे, बताए दीत है तुहें हम। नाई नाई, ते हमें धमकी दियत है, धमकी दियत है नैहरे जाए के? हम तोसे डराइत है का? यतना दिन होई गए कहत कि यह पुरनकी खटरवा के बेच के और कौनो नवा गाड़ी लइ लियो। यतना बढ़िया बढ़िया गाड़ी आजकल कुल आवत हिन। यतनी पुरान गाड़ी होई गई कि ये पर बैठ के जाओ तो नैहरवो वाले हमरे कुल हंसालें। सुन सुन, तोर नैहरवा वाले जब हंसालें तोरे पे तो हम का करी ओमा? तोर नैहरवा वाले हमें दिहिन गाड़ी दहेज में? बड़के दमदक तो दहेज में एक ठो गाड़ी दिहिन ही, हमें का दिहिन? साइकिल पकड़ाए दिहिन, वहीं भुलवाए दिहे रहे। जब तुहें गड़िये लिए के रहा, तब काहे नहीं हमरे दादा से कहे रहो, जबनिया में ताला लाग रहा वह टाइमिया? जानत है, बसिया भात जब खाए हम बैठे रहेन ना, तब तोर दादा एक ठो घड़ी पकड़ाए के और कहा था कि बाबू, हम ऐसे ज्यादा कुछ नहीं दे पाइब। जब वह टाइमिया नाई मांगे हो कुछ, तो अब बार बार ताना ना मारा करो हमें, समझो? ये भाई, है बिरिगिया फंसत रहा पहियवा में, तब तो हम कही काहे हुचुर हुचुर हुअत है बिरिगिया मारे पे। हाँ, होई गए सही। चल चुलबुलवा क माई, चल, चल, होई गए सही मोटरसाइकिलिया, चल। यह खटरवा के बेच के कौनो नवा गाड़ी लइ लियो, बताए दीत है, जब्बे कहूँ जाओ, जब्बे खराब होइ जाली। हाँ हाँ, अब की ससुररिया से लौट आवा जाए, तब जाब शोरूमवा में, कौनो नवा मॉडल के गाड़ी खरीद के लइके आइब।